कहाँ चला सुबह उठ के तुरंत डंडाइना लइके चल दिया त हौ। घर के काम काज कउनो नाहीं करे बाई कि करे क होए। सगरो मेहरारू बलपा छोड़े रहत बाई। पछरारे उठ के चल दिया त हैं। कहित बाई हो कि बच्ची का फोन आवा रहा। हाँ, थोड़ा झगड़ा होइ गए बाई। दुनो परानी में यहाँ बलौनी होइ गए बाई ना, तो वही सोचन है कि चाहे थोड़ा बच्ची से मिली अउतन और थोड़ा सारा सामान दे अउतन। हाँ, कस के बलौनी होइ गए बा। बच्ची फोन करे रही आज भी नहीं नाई। हाँ, तो का करी? तुरंत हुआँ टिन पन होत बा, तुरंत हियाँ दे डंडा लइके चल दियत है। अरे, तुहिन उन्हें ना रहे दियत है, तुहिन उन्हें ना रहे दियत है। फूले सोथरी भाई हइन वाई, रोज आए दिन झगड़ा लड़ाई करे रहत हइनी। अरे, कौन बिटिया अपने ससुराले ना जाते हैं, बड़की निरहिन बनी बाटी नहीं आई। अरे, यही में नाही बोला मोटका। अरे, जब बलौनी भय बाय त कुछ खाए पिए के थोड़ी ना पावत है यहाँ बच्ची हमरे। त चाहे ले आई, दुइ चार दिन यहीं रहिहैं, थोड़ा मानियान होइ जाए त चली जइहैं, छोड़ अइबै। अच्छा हाँ, तू बहुत काबिल बना बाट्या। अरे, बलौनी होइ गए बाय, अब हुआँ से नहीं आए जाए, अब झगड़ा झुगड़ी खतम होइ जाए, त केहू ना पठवही ना आवे, त जिंदगी भर हमरे मोड़े पे यहाँ रहा भोजन चल गई। अरे, ऐसा काहे कहत बाई मोटका? अरे, हमार बहिन हुआ त लाइब जरूरी है ये बाई। हाँ, तू ना रखियो त हम बनाए खवाई दिया बाई। जतना भर कहित बाई, उतना भर करा, जानियो कान खोल के सुनि लियो। जायो ना ये झगड़ा झुगड़ी मा परे, बताइ दीत बाई, हाँ। उ मर्द मेहरारू के झगड़ा हुए, आ न त का सुलझिन जाई। लइके आओ तुरंत हियाँ पहुँच जाए। चुपाई मार जा, जानियो। देखा ये लेवा करे लायक है, गवा त लेवा करवाई ले खेत में, यहाँ काल से धान बैठे। हैया पर जा, जा, हम कौनो चीज कहिया ना करे, त इन लोगन के ना बिलगात बाई कि बिलगाए जाए। जात हैं, अब पुण्य से निकरिया हैं, उन्हें तुरंत लाई के पटक दिहा घरिया। उन्हें ना समझा देते हैं कि बहिनी होई, जिंदगी बड़ी लंबी चौड़ी बाई, झगड़ा लड़ाई के दिया, ये मेरे का बसर नाही होई। तुरंत लइके आए पहुँचे, अरे तोहरे सबके बढ़ाया हुए, मैं तब आज ससुरारिया में बसरवा नाही होत बाई। हाँ, नहीं तो हम अपने महतारी बिटिया ना होई का? आए ना 15 साल से गुजारत है, ना घरिया आया है। भवानी परे जाए, हमर बिटिया पतवा पइहाँ। उन्हों लोग कभो न जाने हुए पतवा है कैसु की जाने हुए। अरे हियाँ रहिन तो नखरन चना चबुआए रहत हइन हम्मई। अरे हुआँ गइन बाई, हुआँ ससुई ननदिया का चबुआए रहत हइन, त का हुआ बलौनी न हुआ तब आरती उतारा जाई तोहरा बहिनी के। अच्छा शांत रहा महारानी, ना जाइबे लावे, जाओ अपन काम धंधा करो। हाँ, गलती करन तो उससे पूछ ही लिहा ना। हाँ, तो बगैर पूछे कउनो कमवो ना किया, बताए देते हैं। हाँ, हम ही नहीं ऐसे बोली जाई, नहीं तो ऐसे हमारे तोहरा बिगाड़ होइ जाई। टुन्न पन्ने की है, तुरंत उन्हें लेके आए पहुँच जाए। काल के दान सुलह भला होइ जाए, तब जाई ना मैं नानी आई आके सुख पाए, कई बार ये मैं यहाँ चढ़े चढ़े खाए, चढ़े चढ़े गोर्राए। जाए वहाँ बताया रही थे चंदन मैया, हाँ। महीना में 10 बारी नैहरन बैठी रही हैं। इनके ठेका लिखाए बा क्या? अतना अतना पैसा कौड़ी लगा लगा बियाह गवन करो, फिर आवे छावनी छावनी। अरे का हमरे बिटिया नाई बाइन, मुड़िया लाग बाई बियाह करे कहीं है, जिंदगी भर नहीं कांसी आवो। अरे बुढ़िया भतारी काटे चली गई, हैं नहीं ता मेरे जुका फांसी लगाई गई बाई। यह का भवा हुआ जीजी? का बार बार आता जाता है? फिर क्यों कंडवा चढ़ा लिया है तार, का हुआ? अरे नाही बहिनी, कंडवा केहू ना चढ़ावा है। अरे क्या इतना हिम्मत बाई कि रोज रोज हमार कंडवा चढ़ाए? तब का भवा जीजी, कउनो घरेलू बात है का? अरे बड़कनू से नहीं झगड़ा भवा बाई? अरे नाही नाही बहिनी, झगड़ा नाही भवा बाई, आपन बताओ का हाल बाई तहार? या जीजी का बताई हाल आपन, हम मार पूरी रात भर सोया ना है, कि सोया ना हुआ है। एका दहजरी पर ना जाने कौन लइनिया बैठा बा जीजी, तुसे बताई बाई, जैसे वल्ली रतिया के, अरे जैसे नींदिया आवे हमरे गहरी नींदिया, वही 12-1 बजे जीजी, ऐसा टुप्प दनी लइटिया काट दिया हमार जीजी। यह जरा कहे जाई बगा पका टंगरिया चीर बहाई दिया ई नास काटिया काए। अरे नास कटाऊ, अपना तो एसी पंखा में बैठा होई हो, अपने घरे दुआरे लगवाया है, अरे नौकरी चाकरी करत हो तो लगवाता होबे कर बता जरी पुताऊ। अरे हमरा सबके गरीब दुखिया के देखा करो तनी, हम मरी जाइत बाई जीजी गर्मिया में यहाँ। तू से बताइत बाई जीजी, रतिया भर उठुल नहाइल बाई, लीलार खराई भई गई बाई जीजी, लीलार खांसी खांसी आवत बाई। मर्दनी हमारे बोलत रहे कि ऐसे तो तोहन गर्मिया नाहीं लागत बाई, सबके लागत है, नहाए जाती पछला रहे उठ के तू। वाह बहिनी, गर्मिया सबके लागत बाई, ई कहो केहू के बर्दाश्त करे क्षमता होत बाई, केहू के नाही। तब जीजी, जैसा नहीं बिस्तरवा लइके चली, तुसे बताई बाई जीजी, कथरिया मुड़वा पर रखी, छता पहिया चढ़ी दुई सीढ़िया। तैसा नास काटा टुप दनी दे दिए। फिर वहाँ से नहीं उठ के भागी, बिस्तरा उस्तरा बटोर के आपन हवा। फिर जैसा हम दुई सीढ़िया नीचे उतरी जीजी, हमार तैसे काट दिया पुट्ट दनी। अरे जिज्जी, तुसे बताई कि भाई हमार जियरा जर के राखी भई गवा भाई, वके नास कटो पाई जे तो का खुनवा हम पीन लिए कच्चे दहिजरे पुतवा का। ता बहिनी ऐसा रिसिया लागत बाय हमरे नाही, काल पूरी रात भर नाय सोया है, आज पूरा दिन दुपहरिया बीत गई बाय नाय सोया है ना। अरे तुहैं लइका बत्ती का चिंता बाय बहिनी, हमें घर परिवारिया और मारे डारत बाय। का बाबा जिज्जी, तोरे घर परिवारन में है, तोरे जेठानी कुछ बोले हैं का हुआ? अरे नाय बहिनी, जेठानी से हमार का लाग बियाह बाय, कुछ नाही। अरे वैसे हमरे नंद बाई न, वही भतारी काटा रोज नौटंकिया ठाने रहत है ना। का है जिज्जी, कुछ भवा बाय का नंद कहिया? हाँ, कुछ बड़कनू सवेरा तुझसे कहत रहे, त तनी देरी खाली कनवा भनकिया पर रहा, त हम कहन कि का दूसरे घर के मैटर सुनी हम, मैं जिज्जी, ई सब नीक नाय लागत बाय, केहू के बात वात छुप के सुना बुनावा। अरे नाय बहिनी, कोनो बात नाय बाय हो। अरे वो नहीं, हमरे दुनो परानी बलौनी किया है, अब 3 दिन से खाना पानी छोड़े हैं इन भतारी काटो। अरे नैहरा बढ़ी हुई तब ससुररिया में जलवा बिखेरत हैं इन बहिनी, तुसे बताई बाय कि 2 दिन है का सुख से अन्न नाय धसा बाय हमरे की धसा हुआ है। ई का है जिज्जी, मारी वारी गए हैं बहिनी का? अयो, नहीं बंजारा के मार पाई जे वही जगह ना मारी दिए हैं। अरे नाही जिज्जी, यका हाथ से ताली नाय बाजत बाय, दुनो जन का गलतिया रहा हुई, कुछ बलौनी भवा हुई, तो है मारी पीट भवा हुई, तब तो खाना पानी छोड़े हैं बड़की बच्ची। कुछ नाय हुआ, वह हाट बाजारी चाय खत्ती मार मार अच्छा भवा हुई, हम तुसे बताई थे, यह आ गया, आई देखा चाहे। इनका यक तिनका तूरे मन नाय करत बाय कि तिनका तूरे मन कराई। हाँ, अरे हाट बाजार जाए कह दियो, बहिनी वही क्या बैठक कह दियो, राजा रानी निहाई तो बहिनी, तब तो इन्हें नीक लागी। और जैसे सास ननद यक्का तिनका अढ़ाई निन्हाई, लिया गारी मार, झगड़ा, वहीं झगड़ा का चाहे कुल शुरू कर दिया था, हाँ, ना। या ना तो बहिनी, या भौजिया के बड़ा तब तवा चलावत रही, तो सही ली भौजिया बा, और ससुररिया ना सहे बहिनी, क्यों ना सहे जानी, जवनिया जलवा बिखेरा है, बंजारा नहीं कहे। ये जीजी, ये बिटियन के उतीरा ना होय कौनो, अरे एक बात सही कह रही जाए, तो कौनो बेजाह ना हुए, छोट ना होई जइहैं, लेकिन त बहिनी आजकल के बिटिये पूत बया बाय ना कि ठाड़े कान चबात है। अरे त बहिनी, अरे नैहर में सब सुन ले, महतारी बाप सुन ले है, आजी बाबा सुन ले है, काकी काका सुन ले है, लेकिन बहिनी नैहर मा क्यों, ससुरिया मा क्यों ना सुनी हुआ है, नहीं तो यहाँ 25 साल, 20 साल आवत जात होई गवा है, बूढ़ा से एक लफ्ज नहीं बोलन होई, लेकिन तब बूढ़ा मन न कुने छींकत काटत रही ना। हाँ, अब वही हलिया सीखे है, बिटिया सीखे है वही हलिया, अब वहाँ चलवा बिखेरे हैं गई नहीं, त कन्या कूची गई है खबे। तब जिज्जी, बड़कनू कुछ कहे ना कि जाए वाए ले आवे? कहे रहे, कहे रहे, हम रोक दिया है ना। हम कहन कि आया दिन वही बलौनी ठाने रहे, आया दिन तू पहुँचा रहा लिए मुन्ना है, ये कोनो उतीरा ना है, नैहरे मनाइन के। अरे बहिनी सुखिया रोमा जा आवे, मन कहे 6 महीना रहे तो हमार कौनो चिंता फिकर नाही बाय। और तू बलौनी के हुआँ से नहीं आओ, अब हियाँ जोश में जाई के ले आवे बहिनी है। काल के ता बहिनी ना आवे, आवे, तो हम बताओ कहाँ कौन ये दुनिया के जाबे हम। तब तो है ये बाई जिज्जी, बलौनी कइ लिया और जाओ वही मैया ले आओ। काल के दाम ना आने पठवे आवे, चलो फिर एक ठो बियाह गवन करो जिज्जी। तब बहिनी हम इन्हा कह दिया है ना, हम कहन कि नाही जाए बाई लावे जानिया। हाँ, नहीं तब आवे हुआँ फिर खराब हो जाना मोड़ा पाई, बहिनी जब तिनका नहीं तुरत है कि तुरत हुए। उनके सामने नहीं कही बाई बड़कनू के कि वे हम ही तुरंत गरिया सरापे लगी हैं, लेकिन बहिनी हम चाहित नहीं बाई कि आवे हुआ। ससुरे मा तुसे नाय कही खा जात बाई, तो नैहरे में आई बहुइया डेरा डावे, यहाँ कब तक तहार नैहरे से बसर होई जाए? मान ली हम बसर कही लिया बाई, और हमारे पूत पतोह बसर कही पे बहिनी, तू ही बताओ गलत कही तो कहा हुआ? अरे नाय नाय जिज्जी, ये कोनो उतीरा नाही हुआ बिटिया पतोह कई, मार मरौछा कई के भाग के आवे, गाँव जवान में बेइज्जती हुए बहिनी। हम तो यह सलाह दी बाई बहिनी कि बिटिया जब झगड़ा कई के आवे तो उन्हें जब छिनका न लावो घरिया, कि अब छिनका लेके आवो, और नीक सुख रहे तो उन्हें जिंदगी भर राखे रहो। है ना, तो अब बिटिया पतोह के है ऐसन गुण सिखावे चाही कि ससुरिया में क्यों कुछ कह ना पावई। है ना, तो आजकल के बिटिया ने क्यों सहा ना आए चाहती नहीं हुआ। ये अम्मा, ये अम्मा हुआ, अरे कई चक्कर फोन आए भवा भाई बुआ का। हाँ, तो का करी? कही भैया, हमरे पास समय नहीं बा बात करे कहिया, 1 घंटा पंचायत करे कहिया, जा बताई दे अपना बुआ से नहीं। कह दिया वही अम्मा हमार कंडा ढोए गए हैं, बदरी घेरे बाई। 1 घंटा हमरे पंचायत नहीं करे भरे समय बाई। अरे अम्मा हुआ, बुआ भाग गई बाई, कहूँ 3 दिन से मिलत नहीं हईन। हाँ, सबे कहत बाई कि कहूँ मरी गिर गई भाई। अरे मोरा बहिनी रे, तू कहाँ चली गई रे दादा? आहा, अरे मोरे बहिनी रे, तहार फोनवा हम रह गया हइन। अरे मोरा बड़की बच्ची, अरे तू कहाँ चली गया है ददई? अरे यतरा हम जाने तू चली जाइबा, तो तोरा भैया के हम भी नहीं पठाई दिया तन ददई। अरे बड़की जिज्जी, तनी शांत रखो अपना कहिया। अरे तोही यही मेर करे लगबू त घरा मने आवे का करिहैं वो? हैया भतार काटी झटाइयो नाहीं रोवे देते हैं कि रोई दे दे। भला जान त सबके नंदिया कतना मोहात रही। अरे मोरा बड़की बच्ची, हम आई गए न ददई। अरे अपने सथवा हमहू लिहा चलती हूँ जहाँ जाती ददई। हम अकेले ना रही पाइबे तोहरे बगैरवा। अरे मोर मैया जिज्जी, तू भगबे रही का हो? अरे माने ददई, बड़कनू का यही मेर धोखा दियाबे रही ददई। चुपाई मार भतारी काटी, और का कही दिया? भवानी पर आई जाई जिज्जी। वो पहुना, पहुना हो, तनी बाहर निकरा तो हो। अरे वो बूढ़ा, निकरा बहिरिया। आज तो तहार सबका खैर नाई बा दादा। हमरे नंदिया के लीलाम कई के बहाई दिया आयु सभे ददई। का हुए? इतना जोश में काहे बोलत है दुनो जनी? अरे दाई रे पुतहु, खाई ले हमरे बच्ची कहिया, तब बोलत है, जोश में बोलत है। अरे तुहे तो जेल रोटी खवाई तब छोड़ब, कहाँ बाई हमार नंदिया, बताओ तो, कहाँ बाई? आ तो बगैर ले जाए ना छोड़ब तुहे सबका जेल में, यहाँ बताया दीत बाई, हाँ। अरे सगरो गलतिया हमरे बाई कि तोरा नंदिया खाए कुछु? अरे उ सब हम कुछ ना सुनबे ददई, तुम्हारे हमारे नंदी का लीलाम कई के बहाई दिया है। रुका रहो, अब पुलिस का फोन करीत है हम। यह जिज्जी, तहार फोन आवत बाई हुआ, देखा ये के फोनवा हुआ है। हाँ, हाँ, ललका देखित बाई क्या कही हुआ है। हेलो, हाँ क्या? अरे हमारी बच्चा तू हुआ माँ पुताऊ। अरे कहाँ ही ददई? या हमारी जरा निकला जात बाई। कहाँ ही हमारी बच्चा, भला तू फोनवा कई दी ददई। हाँ रे हमारी बच्चा, कौने हालत में ही ददई तू? क्या हुआ बड़की बच्ची हुई जिज्जी? हाँ बनी ललका, बच्ची हुई हमरे, कहाँ ही हमारे बच्चा तू? अरे ये कौन करमवा कई डाली ददई, घर द्वारवा छोड़ के चली गई ददई तू। कौन ये खता कसुरवा भई रहा हमरे सबसे ददई? अरे केहू कहा जात हमारे बच्चा? अरे हमार तो दुनिया उजरी गई रही, हमारे पुतहु चूते तू चली गई रहा दादा। तोरा भैया चार दिन होइगा कुछ खाया पिया ना आए है, लहरिया हाथ है बेचारू। अरे केहू दहिजरे पुतन का कहा जात हमारे बच्चा, तू चली आओ, तू चली आओ हमारे बच्चा, तू घर हमारे बच्चा चली आओ दादा, तोरे आगे हाथ जोड़ बाई, तहर भौजाई तहर महतारी समान है, हमारे बच्चा चली आओ तू। हाँ, हम भौजी, हम चली आइबे। बगैर तो हम अपने ससुरे ना जाइबे दादा। बहुत ही हम्मे सब सताए हैं हुआ के। अरे हमारे बच्चा तू चली आओ दादा, घर ही चली आओ। एक महीना ना तो 6 महीना रे हमारे बच्चा, तू जिंदगी भर वहीं बिताए दी हो। लेकिन तो ये कुल करम ना करो हमारे बच्चा, को करम ना करो हमारे पुतहु दिया जाओ हम काम देखइबे हम। तू आओ, हम तोरे भैया बताए दी बाकी तोरे बहिनी फोन ही आवा रहा। हाँ भौजी, भैया के यहाँ पठाई दिया, हम चली आई। हाँ, हमारे बच्चा हम पठाई दीत बाई, जाहिर बाई, अब्बे तुरंत ही ना तेरा भैया का पठाई बाई। तो हमार जियरा निकाल दिया है दादाई। ठीक भौजी, बता दिया भैया से कि जिंदा बाई तहार बहिनी। हाँ, तो चिंता ना करे, हम ही आई बाई। ठीक बाई, हमार बच्चा जाई, हम बता दे तेरे भैया से नहीं। चलो घर का बड़की बच्ची पता चल गई बाई। अब तो हाँ दजरी पता तो छोड़ा बना बताई दीत बाई हम, हाँ। हाँ, हाँ, जाइत बाई बच्चा तोरा भैया के लगा, हम लोग वहीं पहुँचाई जाइत बाई। हाँ, करो टैक्सी वैक्सी कर लेबा, चली जाइबे हुआँ तक के। आई है बड़की जेल का रोटी खवावे हम्मे। हमहू देखे बा कैसे खवावत है जेल का रोटी। आवा तो मटका, या तो है हम छोड़म ना, तो है मारिन दिया मरेन जाबो तू। लियाओ, तू बहुत भुजा रही हमरे बहिन का यहाँ। आवे ना दिया तरह के चली आवे लिया नट्टी नियो भैंसिया नहीं कहे। अब आजकल हमार बहिनी नहीं मिलत है कुछ कहूँ। अरे बड़कनू, ई का कइ डहरे हुआ? अरे बड़की बच्ची पता चल गई रहा, जिज्जी पता लगाया रहीन। ओए मार जा, बड़की जिज्जी बेहोश होइ गईन। ओए रे हमारी मैया रे दादाई। अरे ई का किया सार नहीं का, तहार दिमाग खराब बाटे, मारे मेहरवा बेहोश होइ गई तहार हुआ। अरे मोरा मैया रे, जिज्जी बेहोश होइ गई रे, गाँव वाला सुन लिया। अरे बड़कनू मार दिया है, बेहोश होइ गई दादाई। अरे मोरा मैया, जब का हुई दादाई रे दादा, जिज्जी बेहोश होइ गई, मार दी बड़कनू। ओए रे मोरी मैया, कमनिया से खाता रहा जिज्जी काई। ओए रे बहिनी रे दादा। का कहे बड़की बच्ची, हमरा पता चली गवा? तब बड़कनू, पता तो चलिन गई भाई, जिज्जी लगे फोन किहे रहे। अब मार दिया उनने, अब उनके जब होश आए तब बताइए कहाँ हैं इन। ये ना तो सब तक इंतजार करो कहाँ हैं बड़की बच्ची तोहरे। अरे मोरा मैया, बड़की जिज्जी बेचारी मार दिया, बेहोश होइ गई भाई, कहाँ करिहैं अब दादा वही। यहाँ आए तो पता नहीं का करे, सब करे लागे रहे। अच्छा तो भैया बहिनी लोगे, आप सब वीडियो लाइक कर दियो, कमेंट कर दियो और चैनल सब्सक्राइब करे ना भुलायो, ताकि आवे वाला अगला वीडियो का दूसरा पार्ट आप सब तक पहुँच सके।